बड़ी गर्मी, हवा ना चलत भगवान, भगवान का कियो ना फुटत कि हवा चले जल्दी से। अरे साइकिल रहे हमार, हमेशा चलत रहे। सुनत हुआ, हम जाते रहे के बजारे, जैसे बजारे से हमें आवे में लेट होए, घरे पूरा काम कर लूँ। जात है संझा बिना सब्जी ले आया। सदियन जो सब्जी आए कुछ चुक गई का? कितना आ रही, कितना नाई, हम ना जानी, बस संझा सब्जी नाई है। ठीक बा, पैसो कम बा, चला लेते आऊ। कहे खिसियात का हो? हाँ भैया। का भैया? हमका देखा चल रहा कहाँ? अरे नाई भैया, घर सब्जी हमरे नाई रही, जाते सब्जी ले आवे। अच्छा, अरे यार, शादी तो कइले है, खर्चा बर्चा नाई करा, चला कुछ खियाई पियाई दे। ये धीरे से बोला यार, मलकिनी ये भी हमार सुन जाए। आओ बैठे, चली। पिया तो चलता है, लेकिन पियावे पड़े। अरे यार, तू दारू ही पीबा ना? हाँ। जो हमार खाबा ना, नहीं, तो बैठा, हम चलते हैं। चला ठीक है, बैठा। बैठा। चला। अरे काहे खिसियात बाड़ू जान लेबू का? बोला हमर मोना परान लेबू का? यार, निकल गया देसी शराब की दुकान। उतरा, उतरा, उतरा। ले लीजिए। कौन ले हो, बिंडी ले, ब्लू लाइन ले? ले जोन ले को। जा यार, लेके आओ तू, जा। नहीं यार, जा तू लेके आवा। अरे जाता है यार। नहीं यार, चला, अच्छा, दोनों जने चला, चला। चल, दोनों जने चला। चला। ले, ले। भैया, कितना? एक नीस का हो यार, दो नीस ले। अरे, अच्छा, दू ये दे भाई। पहले पैसे दो। ले, ले, पकड़ा। अच्छा, ले, ले ले। अरे, ले यार, दे जल्दी। ठीक है, ठीक। दो दे है। एक और देता। हाँ, एक बिंडी दे। लो, और यहाँ पीना मत, चले जाओ यहाँ से। ठीक है। चला, ठीक है, जा तो। चला यार। अरे सूरज भाई। हाँ, बोला। ये जाए ले भाई। देखा भाई, हमारे पास 1 रुपये ना आइने। अरे चला यार, वो ऐसे तुम उठाई बजारे, जेबा में कम से कम 1 रुपये रखा करा यार। यार, बस 5 रुपये मारा जाता है एकदम तू। देखा भाई, का कहते हैं, तुम्हारे भरोसे आए रहे हम, तो पियावा, पियावा। जा यार, लेके आओ, जा। हम देते पैसे, जा। जा, तू ले, जा, ले, जा, जा। जा, तू लेके आ। अरे जाते हैं यार, लेके आवा। जा, तू लेके आ। खाली तो दूसरे के पिए में तेज रहते हैं। जा, लेके आवा। के दारू का पिया है, जा, ताना मारे ले आ गए। ताना ना चला, मऊ कहूँ पिया दे भाई। जा, ले आवा। बोलत है। जाना भैया, हमका कुछ नमकीन दे देता था। कौन लेबा? अरे यार, दुकान रख ले, तोहरा दिमाग उमाग नहीं ने, वो मस्त मस्त दे दे, खा एकदम मस्त हो जाए। ले, ले पैसे और माल लौटावा, हम चली। जल्दी हम जाए। हाँ, हम कर दे। चली यार, मारी यार। अरे भैया, ये देखो मस्त मस्त हाँ, हाँ, लेके आए। अरे यार सूरज, हम बाजार हाट जा करा, कम से कम 100-50 जेब में रखे रहा करा यार, कम से कम। दूसरे पिए में तेज हो जावा तुरंत ही। आज पिया का दे, ताने में मार देता है, बताओ। चला, कहो पिया दे अपने तो आवा, आवा। मूड खराब जिन करा करे। ऐसे तो बुरा लग गया तोहरा तुरंत ही। बुरा वाली बात ये करत है। चला, कटियो पिया जाए। अब कहाँ चलब, कहाँ लंदन जाता? लेकिन भाई सूरज, जल्दी करा, हमार मेहरारू सब्जी भी इंतजार करत होए। हाँ, चला, चला, जल्दी पी लेते हैं। लेक तो पिए, हम पिए हाँ, रुक जा, हम चखनो फाड़ ली। फारा, चखना फारा। रुक जा, यार, फटता हूँ। चढ़ा दे रखिए। हम मोहना फाड़ी क्या? फाड़ एक दे। फारा, मोहना फारा, चाहे गणिया फारा, फारा लेकिन। चढ़ाया? चढ़ा दे यार, तू अपन चढ़ाओ बस, फारे ही होगा, तुम्हारा हो। फाड़ दे यार, हाँ, तोड़ दे, तुम्हारा सी। पहले में तोड़ के रख दे। अरे, हल्के में लेता का? इन्हें तो तोड़े में बहुत माहिर है हम। ले, मारा, मारा वो मैं रख के। देखा भाई, ऐसे ना बने हमका, उहे वाला मऊक दे। बहुत कड़वा रही यार। सही बात भाई। देखा भाई, मऊक दे। नशा हो गया पूरा मेरे को। लेकिन भाई, हम तोका बताएं, तोहार से भाई शादी होइ गए, तू हमका दोस्त है, हमरे जैसे दोस्त के भूल जाता है यार, ये अरे नाहीं सूरज भाई, तोहका हम ना भुला नहीं, तोहे कबो न भुलाब हम। तू हमार जिगरे यार है, जिगरे यार। देखा भाई, तो जिगरी यार, जिगरी यार कहबइ करत है, लेकिन एक ही दारू पियावे के पड़ा, ताना मारत रहा। अरे यार सूरज भाई, दारू खाए तो ताना ना मार रहा हम। मात्र तुमको हम नमकीन के लिए बोलत है, किसी के लिए नहीं बोलत है। अच्छा। और जल्दी करो, मेरे वाइफ मेरे को देखती होगी सब्जी लेने के लिए। अच्छा। जल्दी करो। लेकिन सूरज भाई। हाँ, बतावा। मैं अपना शादी में बहुत खर्चा किया हूँ, बहुत किया हूँ। पैसे का मोह माया नहीं किया मैं, एक भी रुपए का। पैसे के मोह माया करा नाहीं, लेकिन जाके हमका शादी में जुटाऊ ना। चौकीदार, हाँ, अगर एको बकरा मिली ही, उन्हें से मार के कुल पैसे छीन लेवा जाए ना। हाँ। आज होली भी है। हाँ, ना? ये भी तुम तो होलिया चलते। पैसे कमी भी है। हाँ, हाँ। हाँ, साहब। अरे साहब, हेवा दिखा रहा है तुम्हारा जब। और चली, चलत है, मिला है मुझे। खड़ी करा है क्या? चला, चला, चला। आई साले देखते हैं। हाँ। पुलिस बॉडी वाला आ रहा, मैं पुलिस से नहीं डरता हूँ। आने था गाना। अरे तुम दोनों यहाँ तो रास्ते में दारू पी रहे हो, दो दो बेट मारूंगा साले, लेके चल थाने में बंद कर दूंगा। हाँ। साहब, हम तोका दारू पिए वाला दिखाता है, हाँ, दारू के नाम जिन ले है। तो हमको दारू बात करता। ओए साले, वर्दी छोड़। साले, वर्दी छोड़, साहब, वर्दी छोड़। साहब, साले भी हमसे बहुत, ना। साहब, हमसे बहुत बकाती इज्जतदार घराना का ही। ऐसे हमसे ना दारू वारू ना पी, बताई देते हैं। घर पे साले बीवी बच्चे भूखे मर रहे हो, यहाँ आके सारे शराब पी रहे हो। बेबे, ना, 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 नहीं। मारूंगा तुमको मैं। मारूंगा साले। मार, मार, हाथ लगाएगा? साहब, साहब को वर्दी। हमको मारा ठीक करा, हमरे दोस्त को मारे दिखावा। शराबी साले कभी नहीं सुधरेंगे। हाँ, हाँ, हाँ। साले तुम लोग चाहे मरो, चाहे कटो। हवलदार, हाँ। चलो थाने पे लेटा। चलो, चलो। भाग गया साला मेरा डर से। मैं उसको बहुत मारता हूँ। मारो, पकड़, मारो। मारूंगा मैं, सबको कर लूंगा। और पुलिस वालों को नहीं डरता मैं, उसकी वर्दी उतरवा देता तुरंत मैं। किसी से मैं ना डरता। गुस्सा तो मने लागत रही, लेकिन कुछ कहीं नहीं पाए। चला। साला भाग गया हमारे तुम्हारे डर से। भाग गया साला। बहुत मारता मैं उसको। फाड़ डाल, फाड़। चलो घर चलते हैं। हमार तनी से और सब्जी मुझको लेकर जाना है। तनी से हमारा और पिए मन करत रहा। छोड़ो, मत पियो, चलो घर चलते हैं। जा, जा, तू जा घरे, हम अकेले ही जाबे, जा। मेरे जान, दारू पिया हूँ मैं, नशा तुमको हो रहा है। उठो मेरे जान, अभी सब्जी लेकर जाना घर। उठो मेरे जान। अभी तक आए ना, तभी चावल वावल बनाए नहीं, यहीं तक सब्जी बनाओ। अरे, तुमको पता नहीं, मैं आ रहा हूँ। हल्का मेरे को लेते, तुझसे भी लड़ूंगा मैं। तुम मुझसे बड़ी बेवड़ी है, मैं तुझको भी कर लूंगा, मैं तुझको भी कर लूंगा। तुझको मालूम नहीं, मैं दुनिया के सबसे नंबर 1 शराबी हूँ। मेरा जान कर लूंगा। ए दरुआ पियत हन का, लागत अगुआ हमार मूड़ काट ले। चलता हूँ, सब्जी भी लेना हमको। का हो, तू दरुइयो पियत का? तुम खाना बनाई कि नहीं बनाई? कहाँ बनाए? चावल डाले रहे, सब्जी लेके आया, हाँ? मैं तुमको सब्जी वाला दिखाई दे रहा हूँ? मैं सब्जी लाऊंगा? चावल तुम किधर डाली हो? डलाइन पे जात रहे, तब देखे कवन आफत आई गई। इसमें कुछ नहीं है। कौन है? मैं अगुआ के भी देख लूंगा, तेरा बाप को भी मैं देख लूंगा। हे भगवान, हमार तो किस्मत फूट गई। अब हियाँ रहबे न करब, हम जाते ही नइहरे, कभौ न आउब। जाओ। ना, गाड़ी रहा। तुम जैसी औरत मुझको बहुत मिलेगी, मेरे पास बहुत पैसा है, तुम जैसी औरत खरीद लूंगा मैं। अभी जा रहा हूँ एक पैग और मारने। नमस्कार, प्रणाम भैया हरे, आप सब स्वागत बाटे हमरे यूट्यूब चैनल फत्तूपुर स्टार बॉय में। अगर हमारी वीडियो आप सबके अच्छा लगा हो तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब कर ले, कमेंट करे जिन भूले। और गुरुजी आपको बताई दे। और भैया इनकी ना दारू क्यों नहीं पिए जाए, ना तो ऐसे मेहरारू और के मन छोड़ के ले जाए, रड़ुआ रह जाए। ये इनके ना मेहरारू छोड़ के जाए।